लागत बा, यम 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 यम। एमे जौन नमकीनिया मिलाए यहाँ ललको, बहुत निक लागत बा दनवा। सही बताई, हमका इतना अच्छा लागा आज ई दाना चबाए में कि हम का बताई। सही कहतिया बड़की जिज्जी, दनवा आज अच्छा लगता है बाटे। और इनमें जवन चटकीला के हियाँ से नींबू वाला अचरवा आ रहा, मिल जात तो औरे मजा आ जात। अरे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, ए हमार जिज्जी, कहाँ बाटू? ल्या मोरी बहिनी, इनका का हुई गे दखिनहा का, जवन इतना जोर जोर चिल्लाती बाटी? का हुई गे, कवने आफत आई है इतना जोर जोर? का हुआ रे घुघुटहिया, ये बाटी कमरवा में, आवा। ए हमर जिज्जी, हम एक ठे अइसन खबर लाए बाटी ना कि दाना चबाब भूल जाबू, सबसे पहिले वहीं चलबू। बताई? फूटा पड़े बहिनी, बतावा कवनी बात होए, दनवो ना चबाई देती यहाँ। पहिले तू अपने बात द्या बताए, तबे हमरे सब अपन दाना चबाई। अरे मोरे बहिनी, कहीं जान तो ना गए कि इही के घरे में से हमरे सब नमकीनिया चोराई के दनवा मिलाए बाटी। कहीं जान गए होए तो आए होए लड़ाई करे। का राम जाने बहिनी का बात बतावे आए हैं। सुनी ले पहिले कौन बात बतावे आई। अरे मोरे बहिनी, दखिनैया बताओ कौन बात हो, जल्दी बताओ, न तो हमारे दिल के धड़कन बहुत तेज बढ़त बा, धक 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 करत बा। जल्दी बताओ, फूका पड़ा जाए, नहा नहीं तो कहीं हमरे हार्ट अटैक ना आई जाए, कौन बात होए। ए बड़की जिज्जी, चटकीलवा के बगिया में ना, जौन वो नीबुआ वाली बगिया ना आई ना, इतना नींबू फरा बा ओम्मे, बहुत नींबू फरा बाटे। और तोहका नींबू के अचार अच्छा लागत है, चला फिर चोरी कर लाई, ओही में से कुछ तोड़ ले आई। और चटकीला के बूढ़ा गए हैं खेते में, तो हुआं से आवे में उनके सबका कम से कम एक आध घंटा लागे, तब तक चला अपने सब नींबुआ तोड़ ले आई। केउ बगिया में बा नाय, कलुआ आए रहा, बतावत रहा कि मम्मी बगिया में केउ बा नाय, तो चला तीनों जनी चली और नींबुआ तोड़ लाई। हमहू तुहू बगिया के अंदर घुस जाए होए और ललका जिज्जी बाहर देखत रही। ठीक है, जस कहा तू। अरे बहिनी, राम राम, कहीं ऐसा ना हो कि अपने बूढ़ा टूढ़ा का पता चल जाए, तो बूढ़ा टूढ़ा भैया जान ला फिर चट्टिन वट्टिन देइहें बनाए अपने सबका, और जौन लतियइहें वो ऊपर से लतियइहें। ए जिज्जी, अपने अम्मो ना बाटी और नंदियो दोनों जनी गई खेतवा में घसिया लावे। तब तक चला अपने सब चली लेहे आई। ना एक काम करा, ई ललका जिज्जी कह दा घरे रहे और हमहू तुहू चला चली। जब अम्मा आए जइहें तो ललका जिज्जी कह देइहें कि गए ही उनके सब खेते कुआरी। सही है कि ना? बात तो बहिनी सही कहत यहाँ दखिनैया, चल चल जाए। अरे ये हमर जिज्जी, निबुआ तो बहुत ढेर फरा बा, लेकिन जिज्जी, जौन बड़ा बड़ा निबुआ होए, उ तो ऊपर फरा बा, काव कीन जाए, कैसे तोड़ जाए जिज्जी? अरे दखिनैया, नीबुआ, अरे बाप रे बाप, आ ये मोरी दादा, यतना नीबू, ई चटकीलिया का दिया खा भतार काटी का, यक्को दाईं ना कहिस कि हाँ ओकरे बगिया में यतना नीबू फरा बाटे। और अपने सबके बगिया में अगर आम वाम कौनो चीज फर जाए, तो चटकीलिया कहे, "ए जिज्जी, देबू ना का?" और अपने बगिया में दिया खला बहिनी, ओकरे केतना नीबुआ फरा, एक दाईं भतार काटी कहिस ना कि हाँ जिज्जी, ले ले नीबू के अचारे बनाई ले थोड़ के। का करी जिज्जी, पेड़वा पे चढ़ जाई हम? हमरे चढ़े आवत है पेड़वा पे। चढ़ बहिनी, चढ़ तो पेड़वा पे चढ़ जे। हम तो मोट के है, चढ़ जा तो गिरिन जाबे, गिर जा तो उठ ना पाइब। और हमरे जौन भगवती गाड़ा बाटे बनवरिया, वो ऊपर से हमका काड़े। दवाई ना करवाए, अगर टूट जा, टूट टाट जा, बस मरबे करे। ए बहिनी, चढ़ जे तो, चढ़ जे पतली के है तो, और ढेर के नींबू तोड़े, नींबू का अचार बनाई जाए। और हाँ, नींबू नमक पानी पिए हम जोने दुबराऊ जाई। अरे बचाई के दखिनैया, बचाई के, नींबुआ में कांटा बहुत बाटे, थोड़ा बचाई के, नकटवा जाए चुभ। और हाँ, वो जन बड़का बड़का देख, एक ही साइड या तीन ठी फरा नाई ने, हाँ हाँ, उहे तोड़ तो, तोड़ जल्दी बहिनी, जल्दी जल्दी। ए हमर जिज्जी, देखे रहो, कहीं चटकीला ना आवत हो, उनका बूढ़ा आवत हो, ना बस जान लिया। ए हमर जिज्जी, देखे रहो तो जल्दी से। हाँ, तोड़त है जिज्जी, रुका। अरे जिज्जी, अब कैसे उतरी? हम उतर ना पाइब। अब हमका उतारा, अब हम चढ़ गए, लेकिन उतरे हमरे आवत ना है जिज्जी, काव करी हम? अरे कौन है रे बगिया में निबुआ तोड़त है? अब कौन पेड़वा पे चढ़ी है रे भतार काटी? निबुआ काहे तोड़त है रे तन्हन? कौन है रे? ए मटकी, ई कौन? अरे ई तो लागत ही बाटे पनवारी के मेहररुआ आटे। आई या मोरी दादा, ई तो चटकीलिया के बुढ़िया आई रे दखिनैया, अब काव कीन जाए? अरे हमार जिज्जी, हमका उतारा तो, हमें कैसे उतरी? उतारा ये जिज्जी जल्दी से, ना तो बाड़ो, वहीं पड़ी रहबू तू अब्बे। अच्छा जिज्जी, कूदत हई, पकड़ लो, ठीक है? कूदत हई। एक, दुई, तीन। अरे मोरी माई, ल्या, अब गिरी गई, अब काव करी? अरे हमार जिज्जी, अब काव करी? ई तो अखिया अखिया में लाग, अखिया अखिया फूट गए। अरे मोरी माई। अरे खुगटैया, हमरे ऊपर गिरे, हम हो गए चोटाए। हाँ, अब बतावा, ल्या, वे आवत बाटी चटकीला बूढ़ा, तोहू क लतियइहैं और हमहू क लतियइहैं। कौन है रे भतार काटी, तन्ने नेबुआ चुरावत है हमरे बगिया में से? अब्बे रुका, अरे मोरी माई, ई तो मोटकी है और घुघटहिया हो। अरे मोरी माई, ई बनवरिया के मेहररुआ चोट्टिन और ई दखिनैया चोट्टिन। अरे मोरे रामवा रे रामवा, यन्ने हमरे बगिया में से निबुआ चुरावती बाटी, भतारी गाड़ो। अरे अम्मा, हमरे सब निबुआ ना चुरावत रही। इहे तोहरे बगिया में पाँच छह मिला, पता नहीं कवन कवन आए रहे, निबुआ चुरावत रहे। हमरे सब यहीं आए रहे खेते कुआरी देखे, तो फिर उहे आटा हमरे सब आए चिल्लाए लागे। वन्हन हम सबका इतना मारे, इतना मारे, ये देख ला कितना चोटान है अखिया अखिया हमरे सब के। अरे ये बूढ़ा, हमरे सब चोरी वोरी ना करे बाटी, जानू कि ना? हमरे सब काहे चोरी कर तोरे बगिया में? इहे बहिनी देख ल्या, तोरे सब देखा इहे चोरी इन ये सब करे बाटी, हम खुदे अपनी आँखी से देखे। अब हम बूढ़ ठेल हई, तो आवत की धीरे धीरे आए, लेकिन कहती बाटी कि देखा केउ और चोराइस। हम खुद देखे दखिनहिया ऊपरा पेड़वा पे चढ़ी रही, और ई मोटकी जवन बा, बनवरिया के माई जवन भी निचवा रही, देख ला बहिनी, एन्हन केतनी चोट्टिन बाटिन, इहे देख ल्या। अब चलत है इनके घरे करब शिकायत हम। अब तोन्हन ई जौन निबुआ है, ई कहाँ लइ जात है हमार निबुआ? ये बूढ़ा, ई देख ल्या, हमरे सब मनेमन के भगाए है, मार हमरे सब खाए बाटी। तो निबुआ तो हमरे सब लइके जावे कि तोहका दइ दिए बा। अरे सम्मे निबुआ तो पड़ा बाटे, अब हाबू ना का लइके निबुआ। अभी देखा बूढ़ा, हमरे सब मनई के भगाए तोहरे बगिया में से, तो निबुआ दिए बना, निबुआ हमरे सब चार छाटिया है, हम ये निबुआ लइके जात ही बनाई अचार हम। अब चाहे बूढ़ा से हमरे कहा, चाहे हमरे भतार गाटो नंदियो से कहि द्या, निबुआ दिए बना, हम ये जान गया। अरे बहिनी, देख ल्या, भलाई के जमाना नाइन बहिनी, सरासर चोरी करती बाटी। हमरी अखिया के समनवा चोरी की, अब हमार निबुआ लेके चली जाती हैं, ये देख ल्या बहिनी। ये बड़की जिज्जी, दइ दी का? कहीं ऐसा ना होए, ये चोटाने है अपने सब, घरे चाहे मरवावे अपने सब का। ये बनाइन का बूढ़ा का हम, चाहे जवन हो जाए, चटकीलो अपने घरे कुछ ना कुछ ले आवत रहा थी। चल चोट्टिनिया भतार काटिन तोन्हेन, घरे चली तोहरे सबके शिकायत कराई। अब्बे निबुआ क अचार तोहरे सबका खियाई देबे। हमरे बगिया में से अतरे रोज निबुआ चोरी होत है, ई तोन्हने के काम आटे और केउ ना, पकड़ी गए चोट्टिनिया।